ये उदासल है। आ तू ई पहिले बतावा कि कब लेला कि बेंगवा का करता? बेंगवा? हाँ। अरे बेंगवा गोली ओली खेलत है और का कर? तू गाड़ी पीछे पीछे उले का चली आवा, मेहरारू उनकी है ना, तू कौनो काम ना रहत, घरे जा ने। बतावा ला, एक सुबेरे से काम करत करत जिंदगी एकदम पागल हो गल हमार। हाँ, मार नहीं है हमें जेठान हमार, बस खटवाए खटवाए के अपने एक सुबेरे से टिप टाप कर लइहे, बस निकल जइहे आवारागर्दी करे बिदा। हाँ, इतना घास कइ के लेके आए, खाना उ बनाए के रखा, चूल्ही बर्तन, घरे काम, कपड़ा लत्ता, हट, एकदम नौकरानी बना के धर ले हैं। का रे बहिनी रंजना? का हो दीदी? कैसन बरबरात ही? अरे दीदी, देख ना, एक सुबेरे से टिप टाप कइ के निकल गल है। बड़को? हाँ। अरे तू हवा दे, का बोल जाला, गबड़िया घरा बैठल है। उ ऐसे करबे करिहैं बगलो बगल। बहिन आइल ही ना और उनका बहनोई आयल होंगे ने, हैं? जौन ड्यूटिया करे ने। अच्छा। अब एकदम हेलिन बनल हो, भगवान जाने कैसन तू कटावे लायक हो जात हो। देखत ना हो, एकदम जौन कि मरे मरे अटकल ही ना। हाड़ो मास त ना हो तोरे, बतावा। अब इतना सरबस कमाए के भेजत हम, खाबो ओबो करेलू? 30-35 हजार महीना जौन कि भेजत हन, कुल दबा दबा धरे बाटिन, काजू बादाम लिए अइहे त हेतने हेतने छिरिक दइहे बस। तब अपने आदमी के चढ़ास लगावा ने, एके हमार आदमी हवन, का मजाल हउवे इधर उधर टरक जाए, लेकिन अब का जाए दा, इतना रुपया पैसा आवा, कम से कम तू खाता खोले के अपने में रखल करा, इतना अरे का बताई? आइली है ये इनकी कियन। का हो, का दिक्कत बा? कुछ ना भैया। हाँ? अरे कुछ तो दिक्कत बा, देखत ते बड़ा तेज से बोलत जात रहे। नहीं, ऐसन कौनो बात। ये उदासल है। आ तू ई पहिले बतावा कि कब लेला कि बेंगवा का करता? बेंगवा? हाँ। अरे बेंगवा गोली ओली खेलत है और का कर? तू गाड़ी पीछे पीछे उले का चली आवा, मेहरारू उनकी है ना, तू कौनो काम ना रहत, घरे जा ने। अबे इनके आए तनकी हम हौसला दे। पीछे चला आए थे ना। हाँ। मेहरारू के सामानिक किरौना है। तब बहिनी, तब तोहर जेठान ऐसे करे त खाता खोलवाइला, और ना होए ना त हमरे में भेजल कर, हम निकाल के दे लेवल करी। नहीं। हैं? ऐसे में 2000 गायब कर ले, दे देवल कर हम्मे। अरे अरे हम मैं देवा करू। हैं? का तू देवल करे? पैसवा और का? और हमरे खाता में जाए ज्वाइन है ना? अरे तोहरे खाता में जाए तो तू भेजल करा, हम तू आड़े कोलिया में बोला के दे देवल करा, हम ना रहत हमार आदमी दे देवल करिहे। अच्छा, तोहार आदमी आए के दे देइहे, ओकरे बाद जाने कि फंसा, तब ये कहो कि अरे हमरा भतरा अरे बहिनी, ऐसे ना, तू कैसे ना हो बहिनी, एक तो तोहार दर्द हम बूझ के अइली ऊपर से। एक्शन। हम ऐसा ना, अब तुम्हें एक बात बता देते रंजना, हाँ। आज 4 साल से तू जोगवत हू, अगर तू अलग हो जात हो, दू ठे रूम तुम्हें मिल जात। अरे बहिनी, सही कहा था हाँ, तू। बहिनी, का खुलल बहिनी, सही कहा तू, ऐसे पहले बहिनी बेकार कहा था। अरे हमें अलगे भए देखा मिले है ना, हाँ, टकाटक मिले है। हाँ? देखा, एक हमार आदमी हम जितना कह दे उतना करिए, जहाँ कह दो खड़ा, तू खड़ा रहिए। हमरे आदमी मुँह फुकौना बस जान भौजइया के चक्कर में रहाला, वो भौजइया के निकाल निकाल वहाँ से लगाई, ऐसे निकाले फिट फाट में घूमी। भौजी गुलाम बा। हाँ, भौजइया गुलाम रखल होइए हम। रखले हो? लगता होइए। कैसन जमाना है? अब देखे ना रहले तो फोनवा में बतियावत तो है ना। देखा इनके एकदम हष्ट पुष्ट बनौले है, पहले देख ला हमारी के नहीं हंगन। तब का? हाँ, ठीक है। ऐसे ज्यादा हमार है। हाँ। अरे शरीरिया। हाँ, शरीरिया ज्यादा है क्या? बताई ना, वो और का तोके खाना मत देवल करा, ये कुल करल करा, समझ में आयल? और अलगाए जा, हम तो ये कर, तू अलगाए जा, हम और का? चला, तू चलबा? ठीक बात हो जानू। चलबू? अब उहा करबे करब। का हल्ला फानित गया? अरे हाँ, ये बनी फैयात है, देखा का भा? का भौजी? बता दे का भल? का भल? का फैयात ले, एक सुबेरे से करत करत जिंदगी नरक हो जाता, देखता हाड़ हाड़ निराल हो गल हुआ। हमरे एक जौन जेठान है। भौजी? पता नहीं कहाँ सुबेरे निकलन टिप टाप कह के। अरे, वो अपना मारत हैं गुलछर्रा उड़ावत हैं, तोहे जवान हो गए। हाँ, का हो? कैसन देखत ही भौजी के जौन भितरिया के तोहर उभर गया यार। का? गेदवा। कैसन है ओए? अरे, का बताई, देख ले। अच्छा, तू जितना काले उतना चेत रखे, हम चलत ही नहीं, नहीं तो ठीक देख ले। अब एतकी हम ये परतिया लेबो। चला बहन, पता नहीं के की आवत। चलता तू चला, उधर खेतवा चला, खेते चला। हाँ, टाइम हो गया, चली। अब एक चीज बता, कर जौन ना, तू पार हो जाबू, देखत है। देखत ना आया, हड्डी हड्डी निराल हो गल हुआ। भौजी के बोलाए के जौन हुआ, उन्हों कैदा सीधा अलगिया जा तूने। हाँ, वो कहबे करब, आवे आज, आज आवे, आज बताइला, आज एकदम आरे फार के खत्म ही करब। हाँ, या तो वो अपन बनावे खाए, हम अपन बनाए खाए। हाँ, हाँ? कहाँ जात रहू? जात रहली, ये बखड़ी कोयर डाले। चला, हमहू चलते। हाँ, चला। हाँ। हाँ, चला। चला, देखा भौजी, एक चीज बता दी, सही बात है, तो इतना खटावत ही ना, हाँ। हमें खुदे जो है तोरे ऊपर बहुत दया आवत हो। ठीक कहत है, हमें जाना कि ऐसे हमार हाड़ हाड़ निरावले। ए माई, हला खाए ला, ला खाए ला जवन है कि खेते में, एकरे बाद घरे में हरदम तू ही करत रहत हू। अरे घरो में करीला, बाहरो करीला, उनकर कौन काम बा? वो तो सुबह टिप टाप कर ले, निकाल दई है उनका। को छोटका? का हो दीदी? अच्छा ई बतावा, एके ई का लिया के डलू खाता, ओके खरी चुनी लिया के कम से कम मेझर दे तू बढ़िया से, खा के कम से कम उ रात जाड़ा पाले में का हो गई, लइका के बैठौले हो। घाम हम लगा तो ओका हटाए दे ओकर जैकेट माकिट। अच्छा, हम यहाँ नौकरानी हैला ना, ओहू के देखी तोहू के खियाई। कैसन रे तू, कैसन नौकरानी, नौकरानी के ले का करे? नैहरे से तबे के लेके आइली, के दहेज में लेके आइली का? अब लेके आ लेली, हम अकेले बिदा ना आ लेली, या खटे बिदा, जानू, हम तो साथ तोरो साथ रहत तब ना कुल निक लगत। अपना तो जौनो मेकअप कर लेबू एक झउआ, एकरे बाद चली जाबू जौनो झगड़ू किहा, जौनो बैठ के जौनो वहाँ गप सड़ाका लड़ाईबू। ए, तोरे लाज शरम नहीं लगत, तू हमार मेकअप निहारत है, मेकअप कि हम का कइले का अकेले नहीं? करत करत देखा तू, हम दुबराई गइल तो बेटा। तोही कला तोके ज्यादा तकलीफ होता है। हाँ, ढेर तू बोलत है, देखत है। हम घूमी चाहे टहरी, तू की होला बोला वाला? हमार हया का, हमार भतार हया का? हया का तू हमार देवर है कि जेठऊ तू अकेले मर जाबू करत करत। अरे, वो चाहता है कि हम मर जाई। तू का तबे ना कुल राज करिहे लेके। तू के चाहबू तो दूसरे के मार देबू, तोहके के मारी? अच्छा, अच्छा, तबे ना तू हमें मरते हऊ। का तोके मारे? चाहते? काहे ना, ई बतावा, तू सुबह से कहाँ गल ललुआ, हैं? करे हम घरे में बड़ है, हमरे ऊपर जिम्मेदारी, हम शादी, बियाह, नेउता, हकारी, कुल हम करत है, तू का करत है? इतना सुबह ही तो नेउता हकारी मिल जाता करे बिदा। अरे उनके लड़का भले गले बरही में, आज बरही रहल है। अच्छा, बरही में देखाई है। निकाले के रहू का? निकलत ना रहा, वो खींच के निकाले के रहू ना। मारब जवन थप्पड़ ना भैया, तार मुंह पीछे घूम जाई, ज्यादा बोलबा त। जस का छीड़ा काहे बिदा मरबू? काहे बिदा मरबू? काहे बिदा मरबू? तोर भतार तोके तकलीफ होता? नहीं, भतार त ना, गाँव के देवर है ना। गाँव के देवर ना, उ छिनरा हो। हाँ, तो ले रे, का अरे, हमरे में तो हूर देब। हाँ? हमरे में तो हूर देब। हमरे लगवाई बात। ए, हे के लगे जाओ, छिनरी बात के लगे। हमरे लगे कैसे तो छिनार बोल देलू, का देखे रहू हमें? नहीं, ये गुल्ली डंडा खेल के आके, ए, मामा करके यहाँ आइलेन, दूध के धुआ लाइन। अच्छा, जब नैहरवा में खेले रहे गुल्ली डंडा, तो का करब दा? तब तो नीक बनल हो, जेठान रहलू, नीक बनल हो। हम तो ऐसे रहिला, वैसे रहिला, गाँव में बड़ भारी बाटी। देखा ही कुल तोहार बड़ भारी। ई बता, हम तो तोके बहुत अच्छा जानत रहे, तोके हम नमक डाल के थोड़ी चीखले रहे कि तू कैसे नहीं। एठी रहू तो मत अपन रंग रूप देखावे लगली, हम ऐसे नहीं। 5 साल अच्छा ये से रहनी। लइकन के देखा, अपने लइकन कैसे रखे। हाँ। तोहरे लइका देखा, तोहर लइका या देखा, या टारत बाटे बेचारा। देखा, अच्छा, ई बतावा। देखा, खैले बिदा, ये एकदम मारिन तोड़ ना आए हैं। हाँ, संझा सवेरे हम ही बनावत हई। काजुआ बदमवा जो ना आला, भितरा भितरा ले जालू ता, हमरे लड़के लड़कन के देवेलू का? कौन देला रे भट्ठा दरा? का 30,000 महीना आला तो भेजत ना का? पूछ अपने भतरा से। का पूछी? का हजार हम देता? का पूछी? पूछ अपने भतरा से। आज तू अइली तो उनका कमाई। कुल तोहार लेत भैया का। का तहन भैया का? कैसे तोहके तकलीफ होता? कैसे तोहके तकलीफ होता रे? तो आवत यहाँ लड़ा बदे। कमाई आवला ना कमाई देता है। बेचार जनो बताओ, भौजाई जनो दुबराए गए। हाँ। दोनों सुतरे रहे, सरवा जनो उठावत रहे, डोली उठते ना रहे, इतने मोट रहे। हाँ, सुकंठी रहे ले ले से ना, आउ तमान। एठिया ना तो सुखाई गए। डरवा देलू, हमरे सुखवा पकड़ ले ले। तोरे बस देख देख के तोहार ये जान है कि कहाँ ना। अलग हो जो ना, अलग हो जो, आज से तो अलग हो। क्या बात, भौजी तू अलग हो, अलग हो जो। यही के देख रहो। चल देवरे के फोन कराब के ये गुंगमा आके ये तू का फोन करबू? हम ही फोन करब। जो कर। हाँ, हम ही फोन करब। सुन, अच्छे अच्छे करी घर बर्बाद कर देले हो। एकर बात में आए मत। आ तू आपन, हमरे ही बर्बाद करत हऊ। हमरे भतारे से बतिया बतियाए। जानू? आज फोन जब मन कहे तब लगा दे, भैया पैसा खतम होइ गला। ओ आन भैया लगा दे भौजी के अकाउंट में। अच्छा, ई बता। बूढ़ा रहतिन ना, त एतना मनमान ना हो तू। बूढ़ा रहल होतिन ना, त तोहरे मत ऐसे पतोह नागिन न लिया होती। अच्छा, दुनिया पैसा तू काहे के लेथू, हैं? अरे, हम उतना पढ़ाए, लिखाए, शादी, बियाह, हर चीज के लिए इतना कर्जा हमरे कपारे पर लदल, भाई, घर बनवले, आधा रुकल घर, तो पैसा अगर भेजिए ना, तो हम बनवाइब कहाँ से, करब कहाँ से? हाँ, जेस भेजत है, जेस जौन है, पढ़ाओ लिखाओ, हमने ना तू जानत है? हमने गाँव में ना रहे, हमने गाँव के बाहरे रहे ना। तू जानत है, वो हमें पैसा देत है, कितना देत है, तू जात हमारे अकाउंट चेक करा। चुप रहा, 20-30 हजार महीना भेजत है, हैं? पूछबी त? का पूछी? पूछबी, अगले महीना 15,000 भेजले, ये महीना 5,000 भेजले। वो तोर लड़का के स्कूल एडमिशन करावे के, का करे के? हमार लइकवा जौन है कि एडमिशन करावे बदे भेजले रहा, तो ओकर एडमिशन कहाँ भयल? तो कहाँ, अब अभी छोट है, अभी 3 साल का, 3 साल का लड़का के जब नाहीं भयल तो का करी? तो धइलू धपकाई के? धपका के धइ ना लेली, हुरलू कहाँ से, दूधवा कहाँ से उचापत है? दूधवा कहाँ से चापत है? रोज 2 लीटर दूध 1500 रुपया बस दूधे में देवनी, बस 1500 रुपया दूधे में देवनी। अच्छा, और घरे खेते का आलू पानी बाटे, बतावा, ये अकेला कुल दाबत हन कि ना दाबत हन? हम अकेले दाबत हन। हमारा पेट है ना, एकर पेट है ना, ई तो बिना पेट का आइल ना। ए, या देखा, पेटवा एकदम, एकदम अंदर घुसर गलत तो। चला, चला, फिर उठा, उठा। हाँ, उठा। पेटवा अंदर घुसर। ए, देखा, पेटवा एकदम अंदर घुसर गला, खइले बिना सुखवाए ना आया। तो एमे दूसरे ईटा भले फूट जाए ना पेटवा। तो हाँ, खा ले तूने, फुलाए तो। हाँ, देखत ना, देखा। ए, वही के हथवा के हम बनवल का खात है, अलग से नहीं खाते, उ तो अपने हाथे छौंकत है, बनावत है ना। अंदर, भीतर, भीतर काजू बादाम चापत है, हाँ, तो खटिया से मचिया करतीन तो फुलिया ना। खटिया से मचिया करते, तो ही जात हो खेती बारी करते। कौन से गई लेलू आलू बोवा, कौन से गई लेलू सरसों काटे, कुछ करे गई लेलू? हाँ, पानी देवा गइलू आलू के? हम तो ये का भौजी अलगिया जा। तो अलगा जा ना तू। आवा, आवा। झारत हो? पहले अपने आप के झाँक ला। तोर भतार है का रे? भतार त नाहीं बाटे, उ त गाँव के देवर न लागत है। गाँव के देवर है ना? हाँ? सही कहत रहलू आके। सही है ना? ओ जौन चभंगुआ के माई आ रही ना, हाँ। वो सही है कहत रही, तू देश के नागिन हऊ। देशो के नागिन हऊ तू। अच्छा, ई बता, चभंगुआ के माई तोरे लगे कब आ गई ले? सुबेरवा आला नहीं, देखत रहनी हम वो घास कइ के लेके आवत रहली है, हाफत हाफत, तब कहनी कि का रे बहनी, त केतना खटत है, हाँ? तो हमें सही कहले रहनी, हमें बहुत पहिले समझाए रहनी। मोरी माई, तो दूसरे के बाती में आ गईली है, तो ओकरे बाती में आ गईली, उ त माना अलग हो गईल, संझा के सबेरे अलग हो गईल। जो देख जेठान, हाँ, तो जो देख दू तल्ला मकान बनवले, उ माई के मड़इये में रह गई। अच्छा, तो तू ये सोचत हऊ ना कि एकर खटाई भी अलगे हो जाए, तो हम महल बनवा लेबे। हाँ, उहे बनवाई लेब। तोर आदमिया ना कमात, हमरो आदमी सऊदी कमात ह। अच्छा, सऊदी कमात है। आ जात ही वो सऊदी में देख ले, बकरी ओकरी चरावन ना, सऊदी कमात हन तो बड़ा घमंड रहबे करी। अच्छा, चल, सऊदी का नाम हो, चल, हमार चल, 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 जात ही, लात में कन्ना कचर के ली तो कहलू, रुक जा। हाँ, जा, जा। ए माई, उलट देलू है, खाए ला, खाए ला हरामजादा, जात है।